का भा? बहुत जोर पेट पिराता है हमार। अच्छा। तो का करी? चला, हमका मुतई देता, खिचरवा देता, बहुत जोर पेट पिराता है। पागल हो गई यहाँ का तू? तोका अधो जरूरत नाहीं ना, तोका डॉक्टर के जरूरत है। चुपचाप चला डॉक्टर के यहाँ दवाई ला, ठीक है? बीमारी है तो तोका डॉक्टर के दवाई चाहिए, ओझा नहीं। ढेर कानून हमका जिन बतावा, पिछली बार हमका वहीं से आराम भा रहन। चला, हमका वहीं ले चला। अच्छा। चल, चल। हाँ, चला। चलो। अरे बाबा! यार, एको ग्राहक ना आवत है यार। हाँ यार बाबा, हमका लागत है भूत प्रेत एकदम खत्म होइ जइबा का? बात तो सही है। अरे दादा रे! सब रेडी कर, रेडी कर। ये ले। ए बच्चा, तुमको नहीं मूर्ख, मैं उस कन्या के कह रहा हूँ, उसके ऊपर बहुत बड़ा संकट आने वाला है। हाँ बाबा, सही कह रहे हैं। और सुन, तेरे बीवी का पेट दर्द कर रहा है। बाबा सही कह रहे हैं, मेरा पूछ लो। ये ले। बाबा, बहुत परेशान है। चिंता मत करो बच्ची, सब ठीक हो जाएगा। अरे दादा रे! बच्ची, तेरे पति दारू पीता है। अच्छा। तू हरदम बीमार रहती, इसीलिए तेरे घर में प्राप्त नहीं होता है। ये सब ठीक कैसे है बाबा? तुमको एक छोटा सा काम करना पड़ेगा। का बाबा? नहीं। तो भगवती का चुप ना, तो हमारा चप्पल से। आज सारी बहन की। इधर आइए। बता बाबा। तुम्हें झाड़ी में चलना पड़ेगा। ये ले। पकड़ मारो जो, पकड़, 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 रोक, ले मारो।